पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं, पहचान तो गए हो। पहिले भैया हम मेहमानन ते बहुत परेशान ना, दोस्तन ते ने बहुत परेशान ना। आए दिन रोज घरे कोई न कोई अउते रहत, कहूँ मेहमान आ रहे हैं, कहूँ दोस्त आ रहे हैं, अरे कोई रिश्तेदार कोई दिन छुटते नहीं रहे। ईते भैया हम बहुत रहन परेशान। तो हम एक दो बहुत बड़ा दिमाग लगाएन, हम कह रहे, "मेहमानन ते छुट्टी कित्ता मिली?" तो भैया अपने घर के सामने बढ़िया नेम प्लेट लगा देहन, नाम लिख देहन, नीचे लिख देहन भैया मोरो कि भैया हम ज्वाइन कर लेहन है नेटवर्क मार्केटिंग, और नेटवर्क मार्केटिंग में यहाँ हम मैनेजर हन। अब वो दिन है और आज के दिन है, कोई एक मेहमान नहीं आवा। जब ते जान लिहिन कि फलाने नेटवर्क मार्केटिंग ज्वाइन कर लिहिन, घर की तरफ कभो मुँह करबे नहीं किहिन। और अगर कहूँ गल्ली में दिखाई पड़ गए तो गल्ली बदल दिहिन, समझे नहीं परते। जानते हैं फलाने नेटवर्क मार्केटिंग ज्वाइन किहिन है, ये हमार दिमाग चाट गई हैं और ये फिर ज्वाइन करे के बतइहैं। आदमी नेटवर्क मार्केटिंग देने बहुत है परेशान। तो भैया ये परेशानी के फ़ायदा हमका मिला। हम जब लिखेन कि हम नेटवर्क मार्केटिंग ज्वाइन कर लेहन है, वही दिन ते फिर रिश्तेदार, मित्र व्यवहारी आना मिलना बंद कर दिन, फोन उठाना बंद कर दिन। कोई जान गए नेटवर्क मार्केटिंग में यहाँ जुड़ा है, बताई, और फिर कुछ न कुछ बहाना करे के पड़ जाई, इते अच्छा इते पीछा छुड़ाओ। यो भैया हमरे लिए बड़ा वरदान हुई गवा। अब आराम से बैठो, कोई टेंशन नहीं, कोई विचार नहीं। बाकी पहचान तो गए हुई भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं।